हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। मैं सामने स्वागत करती हूँ आप सभी का अपने ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सभी? उम्मीद करते हैं आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने कार्य में व्यस्त होंगे। तो भैया, इस समय खेती का काम चल रहा है। पहले गेहूँ बोया गया है, उसके बाद अब गेहूँ जाम गया है। आप लोग देख सकते हैं, ये है, ये देख लीजिए, गेहूँ जम गया है। अब जम गया है तो इसको बचाव के लिए भैया कुछ ना कुछ तो करे पड़ी। अवधी देहाती भाषा में ही है। या देखो भैया, तार बांधा हुआ है, बैर बांधा है, क्योंकि अड़ोस पड़ोस में बहेला और फिर पीछे से जाली। और का बोलते हैं, बहुत लोग छगड़ी रखे हैं तो छगड़ी लेके चले आवत हैं, बहेला भी आ जाती है और का बोलते हैं, लीलगाय। तो भैया, ये सबके बचाव के लिए ये बांधा गवा है तार। और वो उधर लगी है शायद माचिस चला हो गई, देखा जाए, बैर लगी है, वही सब काट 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 इनका छापी में तार मोल आवा है, तो उसको काटा छापा जाता है, क्योंकि ये मोल निकला है। तो भैया, खेती वेती में बड़ा मेहनत है, ओके बाद का होई, गेहूँ तैयार होइगा, जाम गवा है, और का कहा जाता है, अवधी देहाती, मतलब वैरावा जाए, पानी चलावा जाए, वैरावा जाए, 18 दिन कुछ ऐसे, 25 दिन भैया, हमें नहीं पता है, ऐसे कुछ वैरावा जाता है। तो ये है भैया खेती, खेती में बहुत मेहनत है भैया, देख ले। मेड़ अब काली सब बन के ठीक होइगा है, बहला में रोक लागा है। और का है, मेड़ बढ़िया जो है घास वास वो सब जामे आ है, जामा है तो ओकर साफ सफाई होती। तो भैया, खेती वेती में बहुत मेहनत है, के के यहाँ खेती होती, के के खेती करते, आप लोग अपन राय कमेंट बॉक्स में बताओ। और हम भैया खेती किसानी के घर के बिटिया होई, खेती किसानी के नइहा हन, तो इसलिए हमार दिल कही तो हमार बिटिया भी आई गई स्कूल से पढ़ के निकलो, छुट्टी होगा, लड़का नहीं गया रहा, बिटिया गई रही, वो पढ़ के लौट गया है। अब आना हम यहाँ पर, अब यहाँ से गई तो उन्हें खाना पानी दे। आज हमहूँ नाइट ड्यूटी करे गए हैं, क्योंकि घर पर काम रहत है, तो अगर सब लोग ऊपर पियासन लगत है, यहाँ पर जैसे सवेरे चले आए तो फिर सब कुछ व्यवस्था करे के, तो पहले घर, ओकरे बाद नौकरी, सब कुछ भैया जरूरी है। आए गए पढ़ के? चलो ठीक है, चलित है। तो बस आए ना, तो हम सोचे ना आप लोगन के यहाँ दिखाई दी अपन ब्लॉग वीडियो बना के अपन खेत वेत, तो दिखाई दिया। कैसा लगी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताओ भैया। बहुत लोग तो वीडियो देखे कह रहे हैं, वीडियो तो करबे, क्योंकि सब लोग देखते हैं भैया, तुरंत वीडियो स्किप कर देते। तो अब का बताई, कौन मेरे पे, हम लोग भैया गाँव देहात से हैं, तो हम लोग ना इतना एडवांस होके बनाए के, ना हम लोग का कोई देखबे करी, कोई बात नहीं, कबो ना वायरल के कोनो वही नहीं है। आप लोग कबो वायरल ना करियो, लेकिन अब ऐसे खेती किसानी देखावा करबे, का होगा? या हमारा लड़का बहुत रिसियान है, का होगा? इनका भैया काम करके बहुत रिसियान है इस समय। ठीक है, मिलबे अगले, चली फिर खाना का बना, दाल चावल रोटी सब्जी और का बना। भैया अब अपन वीडियो का हम एंड करे थे, बाय बाय सभी को, जय श्री राम, राधे राधे। आप लोग अपनी राय कमेंट बॉक्स में ज़रूर बताना, हमारे इस टूटे फूटे शब्दों के साथ आप भी हमारा वीडियो देखना और अपनी राय ज़रूर बताना। धन्यवाद।